अरे छोटकी, मुँह लटकाए काहे बैठल हवे? अरे अम्मा कुछ बोलली है का तुहें? नाही जीजी, अम्मा ना बोललिन है। अरे ये हमरे कलुआ के पापा कहत है, असो हम परदेस से ना आइब मई जून में। वाह छोटकी, यही एतना कत्थे तू रिसियाना हउ दादा। हलो हम अच्छा चुटकल्ला सुनाइत हन, तू सुनो पहिले। अब तहार हंसत हंसत पेट फूल जाई। एतना मजेदार मजेदार चुटकुल्ला हम तुहें सुनाई देबे। खाली तू ध्यान से सुनो, हंसत हंसत लोट पेट होइ जाबे तू। सही में जीजी, तोहरे एतना बढ़िया बढ़िया चुटकुल्ला आवत है, आज तू सुनाई दियो हम्मे तब। हाँ, सुन के हमार मने भर जाए। अब बड़े दिन से उदासी हम्मे छाए है। ले छोटकी सुन, ध्यान से सुने। एक बार आलू की शादी पात गोभी से हो गई। ध्यान से सुनत है ना? एक बार आलू की गोभी पात गोभी से हो गई। दोस्तों ने पूछा, कैसी रही सुहाग रात? आलू ने कहा, मत पूछो यारो, कैसी थी सुहाग रात हमारी। अरे, मैं तो घूंघट उठाते उठाते परेशान हो गया, लेकिन उसकी घूंघट खत्म ना हुई। और सुन बे छोटकी, ध्यान से सुने। आदि मानव जैसी हो गई है जिंदगी, ना ऑफिस ना स्कूल, बस अपनी गुफा में रहो और सब्जी लेने जाओ तो ऐसा लगता है शिकार पर निकले हुए हैं हम। लोग हमें देखते रह जाते हैं, सोचते हैं ये बंदा कहाँ रहता था जो बरसों बाद अपनी गुफाओं से निकला है और हमारे तरफ ऐसे निगाह लगाए खड़े हैं जैसे हम मानो आदमी नहीं, जंगली शिकारी हैं। एक बार की बात है, पप्पू पर बिजली का तार गिर गया। सुनत है ना छोटकी, ध्यान से? एक बार की बात है, पप्पू पर बिजली का तार गिर गया। पप्पू तड़प तड़प के मरने ही वाला था कि अचानक। अचानक का भा दीदी? तनी जल्दी सुनाओ। अरे सुनाइत हन छोटकी, सुनाइत हन, तनी तहजीब तसल्ली तो रखबे पहिले। कि पप्पू तड़प तड़प के मरने ही वाला था कि अचानक उसे याद आ गया कि बिजली तो 2 दिन से बंद है। वापस उठकर हंसते हंसते बोला, अरे साला, याद ही नहीं था, अगर याद नहीं आती तो हम तो आज मर ही जाते। अरे जीजी, और एक आध जानत हो तो सुनाओ। और देखा तो मन तो बहार होइ गया तो है, इतना बढ़िया बढ़िया चुटकुल्ला तू कहाँ रखे रहलू हो? अरे ललका दखिनहा, आज तोहरे दोनों जने के घर में कुछ काम धाम नाहीं है का? तोहरे यहाँ दुआरा पे आया बैठे बाटे। और कहाँ गई तोहरे अम्मा हो, ना देखात हवे? और लागत है कहूँ चली हिन का? तोहरे दोनों जने बड़े आराम से बैठ के बतुआती हो। सुनत है छोटकी, सुनत है? अरे नहीं, परसोइया हमन के घरा झगड़वा लगाए रही ना बूढ़ा से हमसे तुमसे, और एक झपट्टा तीनों जनी होइ गरा। इनके बात कोनो ध्यान से सुने ना, कुछ बोलबे ना करे कुछ। इन्हें जौन कहत हिन कहि के बस चुपाई मार के चला जाए, कुछ बोले ना छोटकी ते। ये दखिनहा, तू हमसे रिसियाना हवे ना? आओ अच्छा, तुम्हें हम एक चुटकुल्ला हम अपने तरफ से सुनाई दे। अरे हम ये छुप के सुनत रहे तोहरे का का सब बतुआत हो, का का सुनत रहे, एक ठो हमरो सुन लियो। अगर कोई आपसे बेवजह नफरत करता है ना, अगर कोई आपसे बेवजह नफरत करता है ना, तो एक जोरदार थप्पड़ मार कर उसे वजह दे दो। बेवजह नफरत करने वालों को क्या मालूम, जब एक थप्पड़ भिड़ जाएगा तो उसे मालूम चल जाएगा। लियो, अनसुहात का रिसियान रही ना, पाई दे मुँह का, अब रिसियान रहो तो बढ़िया लागे। अब चलित हम अपने घरे, कम से कम अपने बूढ़ा के तो बतैबू अब कि हम मारे ही, तोहार बूढ़ा अइहैं तो उन्हें हम पीटब। अरे जीजी, देखा तू हम्मा बड़के जीजी मारिन, अँखिया हमार लाल पियर होइ गवा। अब तू यहीं बैठे बैठे देख लियो, कुछ कहबो ना करी वहाँ। ई कलुआ पापा, कहाँ सपर उपर के तैयार होइके तू जात हो? अरे, यह तोहरे दोनों जने के चुटकुल्ला सुन ले तो हमहू कहेन ला चले एक ठो हमहू सुनाई, हमरो आवत रहा चुटकुल्लवा। अरे भैया, तू लेट ना कर, तू तनी जल्दी सुनाओ तो। और सुनावत सुनावत हम कचाई गए, हमें क्यों ना सुनात है? और दूसरे के मूड हम फ्रेश करी थे, हमारे मूड के फ्रेश ना करत है। अरे हम सुनाए देब, लेकिन तनी जमीनिया थाम के बैठे, नहीं तो नीचवा से जमीनिया खसक जाए। अरे ऐसा कुछ नहीं है भैया, तू जल्दी सुनाओ तनी। ये सोचा था कि दो शादियां करूंगा, एक पीटेगी तो दूसरी बचाएगी। सोचा था दो शादियां करूंगा, एक पीटेगी तो दूसरी बचाएगी। लेकिन रात को सपना देखा, एक ने पकड़ रखा था, दूसरी पीट रही थी। अरे मुझौसो, एक ठो का तो खवाई जियाई नहीं पावत हो, दुई दुई शादी करे के सोचले रहलो। ये 4 महीना से एको धोती साड़ी खरीद ना देहले हवा, अबहिन दुई दुई मेहरारू लइहैं। बहुत हम तोहरा आज पट्टवा बीनी लेब, तू काहे घबरात हवा? पकड़ा है ललका, तू पकड़ा तो तनी बगलिया। अरे बजारे जइहो, जैसे बजारे से अइहो कई के, तैसे झोरा लइ जाए के अपने माई के दइ दीहे। ऐसे लागत है कि हम कुल झोरवा में के खाए ले रहे। ऐ ना कहत कि तनी माई के चोरौधा कुछ अपने मेहरिया कत्थी लिहे चली। मेहरिया के तनिको फिकर ना है, और दुई दुई शादी करे के है। आज हम तहार करनी बना देबे। अरे बस करा दखिनहा, बस करा, रहे दो, बरवा उखड़ जाई, और ना छुआ, रहे दो, रहे दो भैया, बरवा उखड़ जाई। अरे जौन तनी बार दो चार बार हो रहे दो, तनी झारे बांधे लायक रहे दो। अरे छोड़ दे रे कलुआ के माई, अरे छोड़ दे, बरवा उखड़ जात है, हमें भागे दे जल्दी। अरे जीजी, जो भाग न गा होता तो आज उन्हें हम छोड़ित ना। बहुत बढ़िया करी बहिनी, जो तू अपने कलुआ के पापा के मारे। आज तक तो हम ऐसन करेन ना, लेकिन तू कइ लिहो। और तोहरी देखा देखा हमहू करब, हमहू नीक करी, सिखाई दिहो, कम से कम तो ये डेरइहैं तो।